चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् रत्नसानुशराशनं रजताद्रिशृङ्गनिकेतनं शिञ्जनीकृतपन्नगेश्वरमच्युतानलसायकम् क्षिप्रदग्धपुरत्रयं त्रिदिशालयैरभिवन्दितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् पञ्चपादपपुष्पगन्धपदाम्बुजद्वयशोभितम् फाललोचनजातपावकदग्धमन्मदविग्रहम् भस्मदिग्धकळेबरम् भवनाशनम् भवमव्ययम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् पत्तवारणमुख्यचर्मकृतोत्तरीयमनोहरम् पङ्कजासन पद्मलोचन पूजिताङ्घ्रिसरोरुहम् देवसिन्धुतरङ्गशीकरसिक्तशुभ्रजटाधरम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् यक्षराजसकम्भगाक्षहरम् भुजङ्गविभूषणम् शैलराजसुतापरिष्कृतचारुवामकळेबरम् श्वेलनीलगळम् परश्वदधारिणम् मृगधारिणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् कुण्डलीकृतकुण्डलेश्वर कुण्डलम् वृषभानम् नारदादिमुनीश्वरस्तुत वैभवम् भुवनेश्वरम् अन्धकान्तकमाश्रितामरपादपं शमनान्तकम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् भेषजम् भवरोगिणाम् अखिलापदामपहारिणम् दक्षयज्ञविनाशनम् त्रिगुणात्मकम् त्रिविलोचनम् भुक्तिमुक्तिफलप्रदम् सकलागसङ्गनिबर्हणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् भक्तवत्सलमर्चितम् निधिमक्षयम् हरिदम्बरम् सर्वभूतपतिम् परात्परमप्रमेयमनुत्तमम् सोमवारणभूहुताशन सोमपानिखिलाकृतिम्
चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् विश्वसृष्टिविदायिनम् पुनरेव पालनतत्परम् संहरन्तमपि प्रपञ्चमशेषलोकनिवासिनम् क्रीडयन्तमहर्निशम् गणनादयूधसमन्वितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् मृत्युभीति मृकण्डुसूनुकृतस्तवम् शिवसन्निधौ यत्र कुत्र च यः पठेन्न हि तस्य मृत्युभयम् भवेत् पूर्णमायुररोगतामखिलार्धसम्पदमादरम् चन्द्रशेखर एव तस्य ददाति मुक्तिमयत्नतः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् रत्नसानुशराशनम् रजताद्रिशृङ्गनिकेतनम् शिञ्जनीकृतपन्नगेश्वरमच्युतानलसायकम् क्षिप्रदग्धपुरत्रयम् त्रिदिशालयैरभिवन्दितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् पञ्चपादपपुष्पगन्धपदाम्बुजद्वयशोभितम् फाललोचन जातपावकदग्धमन्मदविग्रहम् भस्मदिग्धकळेबरम् भवनाशनम् भवमव्ययम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् पत्तवारणमुख्यचर्मकृतोत्तरीयमनोहरम् पङ्कजासन पद्मलोचन पूजिताङ्घ्रिसरोरुहम् देवसिन्धुतरङ्गशीकरसिक्तशुभ्रजटाधरम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् यक्षराजसकम्भगाक्षहरम् भुजङ्गविभूषणम् शैलराजसुतापरिष्कृतचारुवामकळेबरम् श्वेलनीलगळम् परश्वदधारिणम् मृगधारिणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर
चन्द्रशेखर चन्द्रशेखर पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् कुण्डलीकृत कुण्डलेश्वर कुण्डलं वृषभानम् नारदादिमुनीश्वरस्तुत वैभवं भुवनेश्वरम् अन्धकान्तकमाश्रितामरपादपं शमनान्तकम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् भेषजं भवरोगिणाम् अखिलापदामपहारिणम् दक्षयज्ञविनाशनम् त्रिगुणात्मकम् त्रिविलोचनम् भुक्तिमुक्तिफलप्रदम् सकलागसङ्गनिबर्हणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् भक्तवत्सलमर्चितम् निधिमक्षयम् हरिदम्बरम् सर्वभूतपतिम् परात्परमप्रमेयमनुत्तमम् सोमवारणभूहुताशन सोमपानिखिलाकृतिम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् विश्वसृष्टिविदायिनम् पुनरेव पालनतत्परम् संहरन्तमपि प्रपञ्चमशेषलोकनिवासिनम् क्रीडयन्तमहर्निशम् गणनादयोदसमन्वितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् मृत्युभीतिमृगण्डुसूनुकृतस्तवम् शिवसन्निधौ यत्र कुत्र च यः पठेन्न हि तस्य मृत्युभयम् भवेत् पूर्णमायुररोगतामखिलार्धसम्पदमादरम् चन्द्रशेखर एव तस्य ददाति मुक्तिमयत्नतः